अरे मोरी माई रे, अरे दादा हो, अरे दादा हो। आ का भा दखिनहा? मनई का भा, काँखत बाटियो? आ कुछ पिरात उरात है का? अब बड़की जिज्जी ना पूछो, कलिया से कहरत बाटी, अब पता नहीं का होई गइल है, बतौता नहीं। अरे नाही जिज्जी, कुछ पिरात नाही है, पेटवा मरुआरत है हो, एकदम से मेड़ुआरत है, धई के ऐंठ ऐंठ। राम दे कही थे, एक थरिया खाना खाइ ली तब पच जात है, और चाहे जितना हम ठूस के खा ली तब पच जात है। लेकिन बड़की जिज्जी बतिया हमरे नाही पचत है, बतिया तो नाही पचत। चाहे जवन बात सुने रही थे बड़की जिज्जी, जब तक बताए न दियब केहू से, तब तक हमार हुआ पेट मड़ुआरी पकड़ के, और जान लियो पचत नहीं। हाँ, तब बताओ मनई। अरे नाही बड़की जिज्जी, अरे आरी बगल जनता हो तो सुन ले तो नाही ठीक है। आ चलो आपन कहूँ आड़े बैठ के बोला बतुआवा जाए। अच्छा रुक जा, फोन आवत, तनी उठाई ले तब चला जात है। हेलो, अवजिया ना जात है का? हेलो। राम जे कही था ना बड़की जिज्जी, जब के फोना कई दिया था, अब बोलत रहे ना तो दहिया जरी के राखी होई जात है। अरे नहीं नहीं दखिनहा, बोला। हाँ, का करत हियो? हाँ भैया, के बोलत है तू? हम चीन्हन नाई, अब कहाँ से बोलत हो? अरे भैया ना कहा हम्मै, जानियो? अच्छा, ई बताओ, मने भैया ना कही तो का कही, आय? अरे हम तहार प्रियामी बोली था, प्रियामी, जाने नाई पायू? अरे तो प्रियामी बोला चाहे जे बोला, हमसे नाई मतलब है। हमरे कैसे तुम्हें बतुआए थे, ई बताई, कैसे बतुआए थे? अरे हे ललका जिज्जी, ई तो कहा था कि भैया ना कहा हम्मै, और तहार प्रियामी बोली तो है। तभी मने लागत हो रॉन्ग नंबरवा हुआ बड़की जिज्जी, के जौन परेशान करत है चार दिन से। आ सही ना कहा दखिनहा, ई रॉन्ग नंबरवा लगता है। अहे ललका दखिनहा, अरे उहे दहिजरा पूत हो जौन चार दिन से परेशान करत बा हो, रॉन्ग नंबरवा वाला, उहे फोनवा किहे है दहिजरा पूत, धकाव कहा था तहार प्रियामी बोली था हो, अब काव करी? अरे जिज्जी, पूछई, मने कहाँ से बोलत हो, कहाँ खुआ तू? अच्छा, ई बताओ जा तोहरे सब, इतना काहे सना मन में हुए बैठी हो सब जनी? अरे कल्लू जानो ना, चार दिन से ई रॉन्ग नंबर वाला फोन कइके हमें परेशान करत है। और का बताई, कुछ समझे में नहीं आवत है। अच्छा बड़की अम्मा, मने इतना दिन से रॉन्ग नंबर वाला फोन करत है, तू बतायो काहे नहीं? नहीं हमन ने इतने दिन पकड़वाई दी तो। अरे वो कैसा कलुआ? अरे बड़की अम्मा, कहा कि हम तुमसे मिला चाहित है, बस वो मिले खाली आवे। अरे कलुआ सही ना कहिस। छोटा पैकेट बड़ा धमाका। ठीक है कलुआ, अब्बा वंदे बलाई था हम। अच्छा ई बताओ, ई फोनवा पे का बतुआबो? आओ कहूँ मिल लेवा जात, तब बढ़िया से बोलचाल हुअत। अरे, अरे हम सपना तो नाई देखी था दादा, आय? कहूँ सपना तो नाई देखी था? अरे हम हकीकत बोली था, सपना नाई देखा था। खाली तू एक दाई चला आओ बस, तब तुम्हें हकीकत और सपना देखाइब हम। ये अच्छा ठीक है, कहाँ आवे का है, दरियो बताई दियो, ताकि आवे में सहज पड़े। तो ठीक है, वहीं बगिया में आयो और वहीं खरिहाने में, और फोन रखो, फिर अब हम फोन करके तब बताई पहुँचब। दहिजरू पूत नहीं कया, अब तू जनबा कि केकरे पाले पारा है। अब ठिकान बड़की अम्मा, चलो वहीं डंडा ला ला, हमरे सब लुकान रहा। और जैसे ही है, इशारा कर दी, तैसे भड़भड़ाई धई दिया जाए। आ रुक जा, फिर फोन आवत है। हाँ, हलियो, कहाँ है? हम यहाँ आइ गए हैं, यहीं पूरब टला आओ, खरिहनवा में। अच्छा ठीक है, तो हम मने कैसे तुहे चीन्हब, काव पहिरे हऊ? अरे हम पहिरे ही नीली साड़ी। और ई बताओ, हम तुहे कैसे चीन्हब, तू का पहिरे हो? अरे हम पहिरे ही कोट पैंट और लगाए ही टोपी। अच्छा ई बताओ, और क्यो तो नाई है? अरे नाही नाही, हम अकेले आए बाटन, और यहीं आओ। आई जाओ तू खाली दहिजरू पूत, तब तुहा देखाइत है। बड़की अम्मा, सीटी मार दियो, बस यही हमरे सब लुकान है ना, सीटी मार दियो, बस हमरे सब झट से निकल गए, बस धइका भदभदाई देवा जाए। अरे कल्लू, सीटी मारे हमरे नाई आवत। अरे कौनो इशारा कइ दियो, तौने हमरे सब समझ जाब। हाँ, दहिजरू पूत आवत है हमसे मिले, कोट पैंट पहिर के आवा, खाली आए जा भर जा। अरे दादा रे, खोदन पहाड़ निकला चुहिया, ई तो जवन मोट कही दादा, ई भैंस अस रे दादा रे दादा। हाय यो, हम आइ गयन। अरे ई का दादा? अरे ये दखिनहा, बड़की दीदी इशारा करत ही, चलो झट से। अरे दादा हो, यतना जनी बाटियो और कहत हउ हम अकेले हैं। अब मार दखिनहिया ललकी को मिलन भेटा, मार अंदर दहिजरू पूत के। बहुत परेशान करे, रॉन्ग नंबर, रॉन्ग नंबर। अलिया दहिजरू पूत बहुत परेशान किहे रहा, रॉन्ग नंबर कइ कइ हमरे बड़की जिज्जी के। अब मार ललकी दखिनहिया दहिजरा पूत के, मार करिया रे मार। ए ललका तनी बगली आ तो दो चार डंडा हमहू दे देई तो। अलिया दहिजरू पूत बहुत कचुआए रहे हम। अब अपने बहिन का, अपने घर का नहीं कह पाउते, हम भैया ना कहा, वो तो भगवती माई लइ जाए। अब तार मुड़ा बैंड कइ दिया, बताई दीत है। अरे दादा हो, अरे माई हो, अरे बप्पा हो, तो छोड़ दो बहिन जी लोग, गड़वा तहार धइ लेई दादा, गड़वा धइ लेई, अब ना करब, जिंदगी में ना करब हम अब फोन, केहू करब ना करब, केहू करब ना करब। अरे बापा हो, फूटी गए मुड़वा।